गर्मी होत है ना, दिमाग खराब होत है। बतावा, कहाँ हम नैहरे में एसी कूलर में रहत रहली, हमेशा फ्रिज के पानी पियत। ई नदी गाड़ा घरे आए के एक पंखा टिटिरी ले ले, फर्राटा। तब तो कहले, "रानी, तुहे रानी बनाई के रखब।" नदी गाड़ू लिया फंसा देने है, हमार पूरी जिंदगी नाश होइ गई। एक प्यार मोहब्बत करके हमार सहेली गई, इतना राज रह जाता। ई नदिया गाड़ा कहले कि हम मास्टरई करे ना, पता लगल लेबराना करता, अब तक फंसी गई। आज इनके हम अच्छे से बताई। हाय रे गर्मी। ए! हाँ, कौन है रे? हट। अरे हम आई। अरे ते है? हाँ। कौन रे काला नदी गाड़ू? का भाई? मोरे गर्मी होत या। गर्मी होता? तो का करी? हमरो गर्मी होता। ई का ह? पंखा। निपोर चरखा लगौले है, घिर्र घिर्र डोलत हउवे। हाँ। हाँ? तब त बियाह कइला, गइला मंदिरे में, मंगलम भगवान विष्णु स्वाहा, सात फेरों को सातों वचन निभाऊंगा। इहे लिया कि तू हमें फंसाए देला है? ना निभावत है। का निभावत है या? अरे अब कैसे निभाई बताओ? कहाँ हम कूलर में एसी में रहत रहली है, हाँ? अच्छा, तू कूलर एसी में रहत हूँ? हाँ। हमें ना पता रहा। ना पता रहा तुम्हें, तुम्हें खूब पता रहा है। हम तो देखे रे मड़ई रात हो रही रे। मार डाल हुई तो बस सूती जाबा। मड़ई रहा है। अपने भौजी के पानी लिया के हमार दिमाग मत खराब कर, बता देती। भौजी। हे भौजी। पूरा एकदम जिंदगी का चिल्लात है? आवा हे देखा, कहीं पानी ले आवा तो। का है हो? नदिया गाड़ा साथे बियाह कइ के मुँह फुकौना है। चुप रहो, काहे रोवत ही ते, काहे रोवत ही? गर्मी होती है हमारा, हमारा गर्मी वाला हमार दिमाग काम ना काम पागल हो जाएला। अरे गर्मी हो तो बता। अपने वाली का हक है, ढंगन हक तक है। हाँ, ले। ले। अरे, गलती से मिस्टेक हो गई, मिस्टेक हो गई। का चिल्लात है? मिस्टेक हो गई, ये ना का चिल्लात है, बोलबा? अरे भौजी, अरे रे, पानी ले आओ, पानी। पानी लिए? हाँ। तो हम पानी अपने से लेकर ना पी ली है का? अरे। हम महारानी है का? हम नौकरानी तो का समझ में आती का? जैसे तोके दुलरुआ है ना, वैसे हमहू अपने आदमी के दुलरुआ है ना। सही कहा तू भौजी। और का, तोहर मेहर मेहर है का, हम नौकरानी समझ में आवत है? ए भौजी, ले आवा। तोहरे पानी लिया के दे दे का? आवा ना, हम का लिए पानी। हाँ, जैसे जाना तो हम पानी लिया के दे। तुरंत गर्मी लाग रही ना। ठीक है, बैठा ना, लेके आवत है ना। हाँ भौजी, ले आवत है पानी। प्यार कइके हम फंस गइली, तू तो हमार दिल तोरे काहे आ गए? अरे हमरो दिल तो तोरे पर ऐसे फिदा हो रहा। ऐसे फिदा हो गया, ऐसे फिदा हो रहा भतीजा हमर। अरे माई रे। अरे भगवान, कहाँ फंस गइली? भगवान के दोष मत दे, हमें दोष दे, कितना बढ़िया मिल गई तोके। मतलब हाँ, मतलब जो भी सही हो। बहुत स्मार्ट तू मिलल है यार। बहुत, बहुत स्मार्ट मिली है, आलिया भट्ट एकदम। तोरे जैसन मरद के माथा के दर्द के चूल्हिया में झोंक दे। अरे चूल्हिया झोंका दे, चाप देबी अखिए में। तोसे इतना प्यार काहे होई गला, हमार जिंदगी नाश ना होई गई। अरे का करी हम? हमार माई बाप बहुत समझौने, हम कवन का कइले रहली तोरे साथे, छछुन्नर के साथे घर दुआर देख के आई गईली। हाँ, छछुन्नर? ला, ला पिया ला। अरे भैया निकाल। P, P. ई का तू बियाह कइले बाया? जैसे जाना था नौटंकी बाज। भौजी रे, का? तू जना नौटंकी जा रहा, का करी अब? जनबा का? हाँ। ऐसा करा ना, दूसरा आई। का कहलू है? कुछ नहीं। ए, कुछ ना करते हमने, अपने हम बात करते हैं। हाँ भौजी, सही कहलू तू। सही कहते ना? हाँ, सही कहते तू। एक काम कर ने। देखा, सुना? हाँ। जिंदगी में जहर अपने बोवा जिन देवरू, दूसर मेहरारू आई, रोवा मत देवरू। तो अपने बहिनी से बियाह है। हाँ, ई तो भौजी, बोल भौजी, हट। जा, हम जाके, हमर भैया के फोन नंबर ना। हाँ, भौजी, दे, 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 दे। ठीक है। दा, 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 हौ दा। दा, ले ले दे। अपने तकेले हुरली, उसी को दे। बथत कलैया हमरा जरतड़ खुनवा राजा चबाई जाबै ना। दिमाग मत खराब करा, हमरा हवा ना मिले, जाती बगैचा में बैठा बात केहू को लाटर ना, खोल खाल के सूता भाग घुमा। अरे हे, खोल खाल के मत सूत, ठीक है, हम तोका डरावत हई, हमारी इज्जत का हाल होई रे, हाँ? इज्जत का हाल होई? है ओढ़, चल। हाँ। अरे हम जाब, समझ में वही रहा, भौजाई लेके। ई बतावा। हाँ, भौजाई। तोहार कहाँ इज्जतिया बचल, कहाँ तोहरे माई बाप के नकिया बचल? जब लव मैरिज करके लेके अइला, जब तब नकिया पूरा एकदम कट गल। अब वही कहाँ तारा इज्जत कहाँ रह गल? उ खोल के सुत्ता, चाहे प्रसादी बदी सबके बांटे, चाहे जवन जी करे, कुछ बचल कुचल ना, जवन एका तकरा ना बचल हुई ना, ओहू के कहता धो के एकदम मजूरी से चौचका पसा के पी ले, ठीक है? और ये तो सही कहा तुम। सही कहते ना? तो भुलाई गए। जे लव मैरिज करला ना, ओकर कोनो इज्जत ना रहला। अरे, हम तो एक तो हमार बर्बाद कर दिए सब में। ऐसा नौटंकी मेहरारू मिल गए। ए माई, कैसे पीछा छोड़ाई ऐसे? अरे माई रे, बोल तो देहे ओके, पता नहीं मड़ई में रहत है कि सही में ओकरे एसी ओसी बा। हैं? जाई पता लगाई का, लेकिन का पता लगाई एकरी माई की। जाई। और क्या बोला तुमने? अरे। अरे माई रे, एके तो बोल देहे, मड़ई में रहत है, का पता ओकरी एसी उसी त ना हो घर में, हैं? हमरे बड़ा टेंशन धइले बा, जाई पता लगाई पड़ी का सारे के। चली देखी, आज एकर हम देखी लेई। अरे माई रे। चली आज देखी एकर ना, बार बार एसी एसी करत रहत ना, हैं? आज एके पूरा पता लगाए के अइबे करब, पता लगाइबे करब, जौन तौन पूरा आरी बगले पूछ के आई। पूरा गाँव ढूंढ ले, कौन आदमी से पूछा? ये एक लड़की आवत बा। ए भैया, ए, सुन, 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 सुन। बुआ? ई बता, ज्योति घर कहाँ बा? अरे, वही बा। कहाँ ज्योति? वो कहिए भाग गई। भाग गए? और का? अच्छी बता भैया, घर कौन है, तई बता दे बस। ऐसे जाबा, ऐसे मुड़ आया। ऐसे मुड़िया? ऐसे जा, आगे मुड़ आया यार। राजू, कितना दूर जाएगा, कौन मुड़िया? दुई हाथ जा, मुड़ आया। दुई हाथ तो ये बा ससुर, बतिया होते है। ओके, आगे इधर से जा, मुड़ आया। अच्छा, तब मतलब कितना दूर जाएगी? राज के बड़ी हरामी बाटे। पाँच छह दाम भाग चुकी बा, ओकरे बा कुल ऐसे मड़ई बाटे। और बहुत फौकत है, बहुत। हाँ। इतना का बना है, इतना फौक दे। अरे भैया रे, जो बच्ची जो, शाबाश से जा। ये दू जने बैठा है। का बाबू? समझ में ना आवत बतवा। कैसन का समझ ना आवत? ए चाचा। हाँ? ई बतावा, ज्योति घर ये बा? कौन ज्योति? ज्योति भैया राम कृपाल। हाँ, अच्छा, हाँ। अच्छा, ज्योति मर गई का? नाही मरी ना है, जिंदा है। हाँ। उनका घरा कहाँ बा भैया? अरे, यह घर आती है, यह भैया। घरा ये है? हाँ। ज्योति के नाम पूछे है। का कमावा? जरे में फोड़ा ना भैया। पा लगी। खुशी रहा। अरे। अपन पहचान बता बेटवा। हम? हाँ। का काकी? तोहार दामाद। तोहार दामाद है। आई होश में बोला, होश में। अब्बा, इतना चप्पल चप्पल मारत है, बस शकल तो है, पहचाने में नहीं आए। जा रहे नहीं तो। बाबू। जरे फोड़ा जिनावा, हिसाब से बोला, तू के है, कहाँ से आई है, का काम बाटे, काम के बात करे। बात ऐसे ना। हाँ। सुने तोहार बिटिया कहत रही तोहरे एसी बा, बंगला हो, गाड़ी हो, और कुछ दिखात ना, सरवा मड़इये कुछ दिखात बा, ई कुल खबड़ैला। ई मड़ई देखात तो है, ये तो बा महलवा। ई महल हो? तब का? तोहरे जवन मजा मड़ई में, वो कच्चा घरे में आ जाए ना, हर मौसम काम दे, वो अंतई मिले भैया, वो कहीं ऐसे समझे। सही कहत है। और ई बतावा, तोहरे अखिया मोतियाबिंद होई बा का? ई तो हम तुमका दिखा दो, महल दिखात बा? तोहरे अखिया मोतियाबिंद है बाटे, अगर महल था तो दिखात नहीं, मड़इया दिखात बा ना? मड़ई हो ना? हैं? राजू, का बताई तो है, बहिन से तोरे शादी कैले है ना, का बताई, जिंदगी नरक होई बा। हमने कह रहे जाए शादी करा तू? शादी के है, बहुत जुर्म के है तू से। मतलब समझे? तू तो बहुत खुश है? हाँ? खुश नाई, न खुश सही। अपने लेवल शादी करी, देखा, दोस्ती दुश्मनी अपने से बराबर से लोगन से कही जात है। समझे भैया? सही कहत है तू। हम दुश्मनी मोल ले ले, समझ ले, मोल। मोल लेते हैं? हाँ, तो हम जाई तब? तो जा, का बहुत बहुत धन्यवाद आप लोग के। जा, ये पानी थोड़ा थोड़ा भी आई बा। हम दूसरे के मांगते रहे, चुप। अच्छा, चला जा, साइकिल फैकिल तोड़ के बहा देबे। इतना बोला मत बुढ़ऊ, हमका पैसा मुंह भाई, ये बताओ, ढेला कहीं मारा सारे पानी ने मन में। मराबा बहाई ना, दिमाग सही हो जाए। काट जाए। आवा। बोटिया से फेंक दे, ये तो है पता नहीं चले। जोतक पूछे आ रहे हैं। कहो। हैं? ये आए रहा पता लगाए कि एसी हमारी जो जोतिया हाँके रही, का कि एसी बाटे, कूलर बाटे, अरे, बहुत बड़ी महल बा। ओका जानते, बचपने जानते हैं ना, ओका फेंके वाला आदत है। भौकाल मारे ना, में। भौकाल के चक्कर में तो था। हाँ, नहीं तो बढ़िया बा सारा। अच्छा कहे बाटे। बढ़िया बाटे, सब पहने हैं चांदी चैन। हाँ। हाँ, दामाद सोने के बने। नाज हुआ था यार, चांदी पहिर के हमें दिखावत है। मगर सार साइकिल ही कहीं चलत हन, देख लइए लव मैरिज के नतीजा है। तो हमरे ना कुछ तेन है कहाँ पे? हाँ? ई बात सही कहते हैं बाबू, बढ़िया। ते वो है ना, लव वाली शादी करे पे नहीं, ऐसे बझत हैं। जाने? तो आइए। जा, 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 कहो जा, बाबू। हमारे तक बच गए। मगर ई सरवा देखे ओखे ना रहा का? लंबा, लंबा मोबाइल से कांटेक्ट भा होए, हाँ। और जोतिये खूब हाँके होए। अरे चला, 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 बढ़िया बा भाई, जाए। भले फंस गए। रोवे सरवा वैसे साइकिल ले ले गाँव में। हाँ। अरे मोरी माई के, हे भैया, तनकी रुका। कैसन बकरी उकरी खरीदत हुआ का? चिकवा है? बकरी ना खरीदत, ठीक हो? भैंस खरीदत है? कुछ ना खरीदत है। देखा, दिमाग मत खराब करो, ठीक हो? दिमाग वैसे खराब बा। हम कह रहे ना, तोरे गाँव जौन जोतिया लड़की ना रही? अरे मोरी मैया, उनका घर का करे गरा राजू मोरी? अरे उनकर बिटिया भाग गई बा। अरे भगवान, उन्हन बापवा बेटउआ एकदम उपजियाए गरन, इतना अनर्गल करे रही, इतना अनर्गल, पर भाग गई ना, तब से उन्हन भले अपने हाथे रोटी बनावत खात हैं, बाकी चैन से हैं। और ना इतनी फेंकन भैया, कोई के घर चल जाना, ऐसे कोई। हमारे ना जहाज हो उड़ी ला हम, हमार बाऊ ना अथुआ, अरे हेलीकॉप्टर चलावा ना, आ हमार भैया रेलवे ड्राइवर हैं, बाकी देखबा तो ईटा पर, भट्ठा पे ईटा पाथन। सही कहत हऊ। ए भैया, का करे गए रहा उनके घर? ये है ही बदकिस्मत वाला आदमी, हम ही है। कैसन? मतलब उनकर आदमिया हम ही है, हम ही ले भाग गए। अरे मोरी माई, मैं तू ही उठा के लेके भाग रहल का? हाँ। त भैया, लव मैरिज रहा, कैसे चुराई के लेके भाग रहल? हमरे समझी में तो लव मैरिज रहा, कोनो मैरिज समझी में ना आवे, एकदम पगलवाई देबे। गोल गोल घूम गया, वो गोल गोल घुमावे बस। अब तू ऐसे हंसा मत, वैसे जलक पे नमक छिड़कत हो तू। अरे भाई, का बताई, हंसी आवत है तोहरे ई हालत। गए रहे ओकर बाप का बताई, गाली निकलत बा मुँह के गाली। ए भैया, इतना निक के बाटा है मसल, उ का ओका पसंद कइले ला भैया देख के? अरे उ लगाए रही एक दिन पोत के आ रही, का बताई, करेजवा में एकदम ऐसे तीर मार दे रही। अच्छा, तो तीर तो आके झुरवाई दे से देखा। अरे मोरी माई, तू ही के ना। दांत मत फाड़ा, ठीक हो? इसे गुस्सा लाग हमरे। सुना, तू ही के ना। भाई, चार ठे लइका गाँव के रहन है, उन्हों के एमे ओमे घुमावत रही और नमकीन बिस्कुट तो इतना खियाए, काहे कि आदमी को पेट झरे लगा है। समझा? मैया रे। कहाँ फंस गइले बाबू? जा, जिंदगी तोर झंड बा। अच्छा, तोरे तन जाके का कहले होई? का कहले? बोले, बताओ तनी, का कहले होई? अब तू चुप रहा, उ बहुत फेंके कहत हमरे एसी हो, कूलर हो, पंखा हो, बलगा हो, गाड़ी हो, पका ए भैया, ओकर घर में चले तो टूटहा बेना हो ना, देखे, देखे, सारे मड़ई तक ना रहा। अब हटिए, तू हमरे सामने से हटिए, मूड एकदम ओकर माई बाऊ, का अपने माई तो नाई बा, बपवा भाई बा बाटे। हाँ, उ गुस्सा लगा रहा बहुत। उन्नो सारे गरमाई गए। जा भैया। हैं, उन्नो मारे तो दौड़ल हैं। अब बताई थोड़ी कौन के हम जात ही ना। नाई, बाल नाई, एकदम बकरा फंस गए है, जा। अरे जा तू भाई, हम तो कोई बकरी ओकरी लेबा। अरे मोरी माई। हे भगवान, बतावा, बेचारा फंस गल। का करबाई? फंसैबे करत है हरो हर। हाँ, गइल त गइल अपने, आ उहाँ जाके भौकाली मारे लागल कि हमरे ई हा, हमरे ऊ हा। ई बेचारा ठहरे यार, ससुराल के पता लगावे, ठेंगा पकड़ के हिलावत जाता घंटा। ले, हिला। पूरा दिमाग खराब करके रख देलंगन। भौजाई ये कर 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 कगोन के नहीं कैले रहेला बुजरी हमेशा। ई हमगन त बियाह कइ गेले, छिनारी बियाह कइ के फंस गइली, पता न का लव होइ गइली, लव का टिटिमा बहुत बेकार हो। यही कर झौसवा से हमें प्यार होए के रहे, और कोनो करम में कोनो बुढ़वा लिख गल हो, तब प्रॉपर्टी वाला रहल हो। इतना जिंदगी हमार नकुआई गइल हो गए। कहाँ कूलर और एसी, फ्रिज के पानी पियत रहली और या थम्स अप वगैरह यहाँ कुछ ना मिलत हुआ, पानी पिया, बकरी के दूधे के वही चाय पिया है। छी, इतना गर्मी होता है। चलो देखो वीडियो वीडियो बनाई बढ़िया से, वही नदिया गाड़ा का तो मरत अपन बहिर रखावत। रुक जा। होखत गरमिया बेसी हो, अरे बेसी हो, सैया एसी लगवा दी। होखत गरमिया बेसी हो, अरे बेसी हो, सैया एसी लगवा दी। गरम मोरा भइल राजा जानी हो दिमागवा, गरम मोरा भइल राजा जानी हो दिमागवा, मंगा देइना, मंगा देइना। अरे मोरी माई गात फंस गइली है। ई, प्यार, प्यार, हाय रे प्यार, बर्बाद हो गइली है। हाय रे गर्मी। अरे। मंगा दी राजा ठंडा को। ए। कार कर झौसबा। ए, माइक। नदीगाड़ू नहीं तो कर्जाऊ साहू। अरे प्यार का प्यार होइ गइल। अरे माई हो। ए, का भय? कुछ ना भयल। कैसन तू एकदम पागल के भेसा बना है हो? हम प्यार कइ के लेके अइला, का का कइ के लेके अइला, काहे हमार जिंदगी नरक कइला, काहे तोसे प्यार होइ गया? प्यार? उहे सरवा हम सोचत ही तोसे कैसे प्यार होइ गया है? हाँ, कैसे होइ गया? हाँ? एक कूलर लगवा दा घरा में। कूलर लगवाई दी? ठीक बा, तो हम कूलर लगवाई देब, और का लगवाओ को? एसी। एसी लगवाई देब, और का? बेसी गर्मी होखता। वो लगवाई देब, और का? और फ्रिज। फ्रिज? हाँ। वहीं बैठबी का? हाँ। चल ठीक है, वो लगवाई देब। और पता ही नहीं, एक ठे मिलाला 2250 के, चेहरा वेहरा पसीना ना हो, कूलिंग करे बिना मिलाला छोटा से। अच्छा। और हमेशा फ्रिजिया में ठंडा भरला, हमरा नैहरा ठंडा भरला है। हाँ, तोहरे नैहर ठंडा भरला ना? तू कहाँ गए रहला है? हम? हाँ। ऊ घर है, तनी ऐसे घूमे जा रहे घर है। कहाँ, कब से गए रहला? 3-4 घंटा हो गया। अब तोसे थोड़ा से उसे मुड़िया, का कहते हैं, दिमाग भटकावे गए रहे, भटकावे, घूमे टहरे। घूमे टहरे? हाँ। अब बात ऐसा हो ना? हम बर्तन माजब, हम ना माजब। ना माजबी? हम अपने घरे बर्तन ना माजत रहली। हम बाटी। अरे राजा। हाँ, हम माज देब। और बतावा? और ने, चद्दर कचारे क हउवे। कौन चद्दर? और डबल बाउल? अच्छा, हाँ, और? जौन भौजी सुतेला, और का? और हमने हरियर चूड़ी, हरियर कपड़ा उपड़ा ले ले, आज सावन चला है। अरे, एकदम, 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 हाँ। काहे हो? हाँ, एकदम सही कहा तू। हाँ, और? ठंडा तेल ले रहा, मूड़ पिराला। मूड़ पिरात तोहार? मूड़ पिरात तोहार? हाँ, मूड़ ले आई, ले आई। और? और कुल ठीक हो गए, तब काम हम करे, भौजी से कह दे अपना कह ले। ठीक बा। और कौन दिक्कत ना? और कौन दिक्कत है? रिचार्ज करा दे, मोबाइल खत्म हो गया। हाँ, हम वहाँ आईफोन चलावत रहली। का कही, सैमसंग चलावत रहली नानकी। हे हो। हाँ हो। तब बाजारी चलबा, घुमा लीजिए। बाजारे ना, तो ले चलती दुबई, दुबई, दुबई घुमाई। दुबई? हाँ। दुबई कैसन होला? दुबई तोरे बाऊ, मतलब ने, एकदम बढ़िया हो तो बढ़िया, बढ़िया, नंबर 1 के। देखबी ने, पगला जाबी, पगला जाबी। हमार मूड़ पिरा। तू क्या था? दवाई दी? अरे। और? हाँ, और? हाँ। और? और ठीक। अरे, कैसा ना? कुछ ना, वो थोड़ी बाहर रहा, बाहर। अरे, नहीं, नहीं, बाहर रहा। नदीगाड़ू, प्यार कर लेली, रानी, रानी कह के हमार जिंदगी नाश कर देला, तुम्हें भगवती लूटा। अरे, ऐसे मत रो तू, तू रोइबू ने, अब हमहू रोए लागब। हाँ। तुहे भगवती लूटो ना, काहे जरला मोर जिंदगी, तुहे भगवती लूटो ना। बड़ा बड़ा बात कह के ले आइला भवनवा, तुहे भगवती लूटो ना, तुहे भगवती लूटो ना। हमर फूटी गल करमवा, तुहे भगवती लूटो ना। हाँ, हमार किस्मत तो बन गए बा। हमरा बन गए, रानी का गिरा नौकरानी बन। हमार किस्मत बन गई बने। कैसन बबुलात है हो? ये बता रे। कहाँ? तोरे घरे घरे। हमार माई बाबू रहबे न करते, हमार माई बाबू हवा रहा है। इधर आ तोर बाप। और तोरे के भार आ। इधर देख, इधर, इधर। इधर देख। और तोर बाप मिला, और वहीं पूछे, और तोरा तोर बाप ने खुश बाने सरवा का बताई। और ये ध्यान कर ले। और जौन तक फेंका थी लंबा लंबा ने, तो हम कुल तोरे गाँव से पूरा पूछ पाछ के आवत है, ठीक हो? एके मेहरारू मिली रही, बताए से। क्यों ना रहो, फुलवा चाची रहल होई तो कुल बता देने रे राम रे। इधर सुन। हाँ तो एक, दो, तीन, चार, पता न कितना लवंडा पटाए बहू। अरे ऐसे कोनो बात ना रहा, हाँ। तो वही पर। ऐसे कोनो बात ना है, हाँ? करे? ये बता, हाँ? ये तो लंबा लंबा एक फेंकत है ते, हाँ? एसी में रही थे, कूलर में रही थे, हे बा, हाउ बा, हाउ बा। वो जाग बा, सरवा मड़ाई रहा, मड़ाई तो रहे। तो लंबा लंबा फेंकला, तुहे भगवती माई ले जा, निपुर जा, तुहे चार चैला काट दे, तो कफन दे, हम राड़ हो जाई। तोहू तो कहला कि तुहे रानी बनाए के रखब। करे कुत्ती बता, इतना फेंक गया था। चुप ना मुसरा हका, खाना का के झूठ बोल के लेके आइले है। अपने नाम है। और भौजी का मुंह लगे रहा। चलो ये बताओ। भौजी ना भैया, ना प्यार कर ले। अरे बताओ, इतना तो फेंक बीते, हाँ? ये बताओ। हाँ, हाँ, आराम से। ऐसे करबा ना, हमरे पास कागज है, अब देखा का करीला ना, थाने जाके लिखौली ना, काला का दो। ए, कागज? हमरे पास कागज। हट। अरे, ये का हो, ये का हो? अरे, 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 अरे। अरे, ये बात नहीं, हमें बताओ, बचाओ, भाई। अरे, अरे। भौजी, बचाओ, भौजी, भाई ने काट लेते रे। हट। अरे, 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 लगी, अरे। ये तो हमार जंगवा चाट गया। भौजी रे। हाँ? घरे, घरे, घरे। हाँ। एक नंबर के फराड हो, फराड। तो फराडे से कैसे बियाह कर ले? अरे भौजी। किस्मत खराब होई गई। किस्मत खराब हो गई। हमार किस्मत जाग गइल, ऐसा दलिद्र घरे आई के हमार किस्मत जाग गइल। अरे हमार पहली तो चुप रहते। मार नहीं ज्यादा बोलबी। अब शादी कर रहे इतना बढ़िया तो नहीं कइला। भौजी। हे, ई छछुनरिया पे गिर गइले। भौजी रे। हाँ। एकदम ना। हाँ। पगला ये घर घरे ने कहूँ ने, हाँ। का बताई तोके। और ना ते फटाक से अपने भाई ने सेटिंग करा और काम खत्म करी। एके भगावा तब ना, एके भगावा यहाँ से। काम खत्म करी के बहुत हम हाँ, ए, तू हमारे घर से निकल, हमारे घर लायक नहीं। ए, चल। हमारे घर लायक नहीं, तू निकल। ना जावा, तो के प्यार कैले रहला ना। प्यार जा तेल लेवे, समझ? जब प्यार कैले से ना, तो प्यार में धोखा मिलबा करला। एक, दो, तीन, चार, पाँच, छह करे, तोसे कितना प्यार दिलो का? एसी कूलर ना चाहिए। हमें कुछ ना चाहिए, हम तुम्हारे साथ, हम तुमसे अब ना एसी कूलर में रहबू, अब एसी में ना रहबू, फ्रिज के पानी ना पीबू। अरे कुछ ना, सारे मड़ई बा, मड़ई हो रे, एकरे मड़ई हो, मड़ई। मड़ई में एसी लगा का? मड़ई हो, सिर्फ इसे बोलता था। अरे तो हम तो के देखे ना, ए, हम अपने देवर तो काम देखे ना चाहिए, देखे ना चाहिए। चला उठा था। ए, दो नकिया हमें फोड़ दे, हट, हट, हट। ना, हम ना जा। अरे ना जा, कहाँ ना जा? उठ, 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 चल, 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 आए। तू सेटिंग करावा। हाँ, हम बियाह करे बढ़िया। दान दहेज तिलक पर अच्छा मिली। एक, एक, ये चल निकल भाग, चल। भाग यहाँ से। चल निकल भाग। तू चला हमारे पास कागज कोर्ट के। चला हमारे पास कोर्ट के कागज, तोहरा लगन के ना हम नस ढील कर देली, गानी कहला का नदी गाड़ तू भगवती माई ले जा, तू मर जा। यही घर में राम देखे कवन लौड़ा कुदा वाला में तोहरा चला। भाभी, 7 मिनट। भौजी हो। का हो? पहले बैठा, हाँ। घरे घर करे ना, हाँ। कसम से बताई दी ना, एक नंबर की। हाँ, फ्रॉडिया। छठी हुई फ्रॉड एकदम लड़की रही। छठी हुई? फ्रॉड। फ्रॉड। हम तो गए। कुछ ओकरे आगे और कुछ हो। अरे ओकरे आगे का बताई, एकदम दिमागवा ना। बस नाचत बा, नाचत बा, का बताई? घर है ना, हाँ। एक लड़का पूछे, हाँ। वो सरवा कहेस कि बहुत बड़ी धुआ हो। हाँ। एक मेहरारू मिलेस, वो कहे बहुत बड़ी धुआ हो। फ्रॉडिया। हाँ। और एक और औरत मिली। तोहरा ऐसन कितना जने मालूम है, ओकरे आगे पीछे आयल हुई, गयल हुई। सही, भौजी, सही कहत तू। हाँ। कहत रही, एक, दो, तीन, चार, पाँच, छह, पता नहीं कितना बतात रही। का, इतना लोग के शादी कर लेबे? शादी ना, मतलब कि कुछ चक्कर रहा। हाँ, चक्कर रहा, सेटिंग रहा ओकर। का गैया भैंस रहा का? हाँ, पता नहीं कौन का चाहते, सबकर कहते दिल हमार बहुत बड़ा रहा। अब देख ले। तीन लाल के समुंदर रहा लोग। हाँ, हमरे समझे ना बा। हाँ। उतना टेंशन धरे ना भौजी। हाँ। अब हम ही कहा चाहते ना, हाँ। तू अपने दीदी, सॉरी, अपने बहन नंबर दे, नंबर। नंबर दी? हाँ। अब के खोपड़ी से हटाए दिमाग से, हाँ। अब वही बात कर, तुला नंबर डाल। ले, हम डायल करते हैं। हाँ। एकदम ने मूड सनकाए देव एकदम, का बताई। ले, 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 फिर आ गई ले यार। हमें माफ कर दे, हमसे बहुत गरीब। ए, माफ के माई, ए, माफ के माई। हाँ, हुर दे, बता, तो कुछ भीतर हो जाई। ऐसे मार दे तो हाँ, वो कहा थे। माफ कर दे, मैं अब ना गलती करब। माफ के लायक नहीं है, हाँ। माफ कर दे, माफ कर लायक है नहीं। इतना बढ़िया काम करे, और माफ कर। ठीक है, हर सामने करके आई, दिमाग खराब। माफ करो। माफ कर दे, मैं तोसे लेवे का। तोसे लेके मत ले कुछ हमसे तय, जवन ले रहा ले ली। अरे पूना, मैं तोसे मतलब, हम माफ कर दे। हाँ, अब कुछ ना मिली तोके, जवन दे रहा दे दे। अरे हम का बताई, हारी तारी। आज में काते में मजबूर मत कर। ये घर में मर जाब हम, लेकिन ना जाब, चाहे तोलन मार ना वा, चाहे हम मर जाब। हाँ, ताकि हमने फांसी चढ़ जाई ना। अपने घरे जो टूट गया, हाँ। मड़ैया फंसिया लगाए, मड़ैया फारा के गिर जाई। ये से हमसे ना मतलब, तोसे मतलब, माफ कर। हाँ, सास मर गई नी, सब पे पोस के हम इतना बड़े, आई करे, हाँ। आई रे ने मालिक बने। भौजी हमार जौन कह गई, भौजी मार के बा। तिलक ले, बरच्छा ले, बाजा गाजा से बिहा जा, अपने देवर के लेके, अपने देवर के बारात लेके चली, हम अपन नाचत गावत अपने देवर के। नहीं। हट रे दीदी नानी, हट। चल, हट, हट। तै जो ये से कहा थी, आपन है जो नाक ले बड़ी बड़ी ने, तो हम फोड़ दे। अरे अखिया निकाल के गोटी खा जाई। हाँ, वो कहा थे, हट नहीं। आँख हो देखा। अच्छा, सुन, सुन ले, बता, सुन। का माफ करी तोके? तोरे साथ हम चल, कैसे चल, गोड़े पे गिर, गिर माथा पटक। हाँ, चल, बता। हाँ, बता। हाँ, बता, बता, बता। ई बियाह करावे कहत रहनी है तोहरे। हाँ, तो डबल मेहरारू आई, एक बियाह कर दे, वो आई, तू नौकरानी घरे के रहे। हमार बहिन रानी नहीं तो नौकरानी रही। भौजी हो, एकर एक गलती रहे तो ठीक बा, एकर एक, दुइ, तीन, चार, पता नहीं कितना गलती बा। अच्छा बता तू, का गइया भैंस रही का रे, क लड़का से प्यार मोहब्बत है? छह सात ऐसे बता रही है कि मेहरारू। अरे बुरी माई, छह, छह, सात। एकर में दिल जैसे लाग बहुत बड़ा हुआ हो। 12 ठे? हाँ, और कहा तोसे प्यार करी थे। अरे प्यार में मर, का बताई तोके? हाँ। दीदी, ना, इनका बियाह मत करावा, हम इनके बिना मर जावे। चुप रहो, अब हम भौजी के बहन से शादी करब। होई कर, हम नंबर दे देली, तब छुआ थी तो बहुत गुस्सा लगा हमरे। नहीं, माफ भौजी हो, काटी के हटाई दा, हिसाब में हटाई। हाँ। अगर सुबह के भूला का शाम के घरे आओ ना, ओके भूला ना कहाला। जाए दे, एक बारी मौका दे दे। का मौका दे? एक बारी माफी दे दो। एक बार दा मौका, अगर दोबारा गलती करी, भगा दे हमरे काले। एक बार हमार बात मनबा ना, भौजाई है तार बड़ ना। ठीक बा, तोहार हम पूरी बात मान ले। हाँ, ऐसे ई भी सोच ले, तोके बिना लाइट, बिना बत्ती का हमरे घर लाइटिंग ना, खेते में जाए के पड़ी, ठीक? जाइबू ना? सवेरे 4 बजे। 4 बजे भोरे में। डब्बा लेके पहुंच जाई। और सुना पहले, हमरे घर गैस ना, लकड़ी पे खाना बनाबू, बनाइबू ना? बनाइबू ना? हमरे टाइम से, टाइम से। हाँ, सुबह 8 बजे नाश्ता खाना चाहिए, शाम के 7 बजे, ठीक? हाँ, और दोपहर में तोरे साथे रह। हाँ, हाँ, साथे रह। चल, हाँ। अब बात करा, चला, होगा, चल, उठ, उठ जो खाना बना। जो अब तोर भौजी कह दिन तो माफ कर दे। अब हम जाते, तुझे समझ ला। हाँ, ठीक, जा भाई, जा। ये बैठ, ये बैठ। करी बता। का? ते नैहरवा सही बात हो रही का? नहीं। हैं? दर दुश्मन काले हो गया, हम खाली तोही से प्यार करी, जब से पढ़त आज 7 में से तोही से प्यार करता रही, इंटर कर ले ली। आठवां नंबर ने, आठवां नंबर हम आई ने? नहीं। तब कौन? तू से प्यार करना। प्यार तो उनने का सारे प्यार, बिना प्यार के प्यार कर रही। उन्ने बकचोद रहने। बकचोद रहन। एक अनार 100 बीमार रहे, लेकिन हम तोसे प्यार करे रहे। अरे, तो प्यार मार दे ना। तो माफ कर दे, तू टेंशन मत ले, हाँ? अरे, हमार धनिया, तो हम माफ कर दे, हाँ? हम बहुत गलती कर ली, हम झूठ बोल लिया। ए गुलशन! ठीक बा, ठीक बा। अरे, बकरिया छोड़ा उले, कैसे के बांध देता? अरे, हाँ, हाँ, भौजी, गए, गए। चल, ठीक बा, चल, ठीक बा।